भगवान इतना अच्छा अच्छा हाथ देहे हैं और इतना कोमल कोमल हमार हाथ, इतना बढ़िया बढ़िया कपड़ा पहिने हैं। अब गोबर उठाई त कैसन लागे? और वैसे भी गोबर उठावे के जाए, इतना तेज बास मारत है ना, के चूतिया बनाई? ई सरवा कुल्ला जब लग जात ए टमाटर, इहाँ आवा। आवत, कुल्ला करे जात रहे। अरे, अउता तब जाया करे। इहाँ आवा। और बतावा, का हाल चाल बा? कुल तो बढ़िया बा, कौनो बात बा का? नाही, कौनो बात नाही बा। नाही, बड़े ताव से रोकू तब पूछत है। ताव से ना हमके, ए टमाटर, हाँ, इहाँ आवा। प्यार से रोके है, ताव से नाही। बतावा, का बात है? वैसे कहाँ जात रहे? जात रहे कुल्ला करे हवा ताले में। इतनी बेरी? हाँ। हूँ, सभे ना पता नहीं का खाए लेथे, जौन दिन भर खेते ओरी दौड़त काल रहे। गए लगे ना चाउमीन, पिज्जा, बर्गर पाए चाप के खाए ले। तबे तोहार पेटवा झराता। ना, सुबह को लगा ना करे। अच्छा, एक बात कही? बताओ। वैसे तो तू हमसे कहा था कि तू हमसे बहुत प्यार करत है। कहा था कि नहीं कहा था? हाँ, के करत प्यार? तू। हम तो करबे करी तोहसे। सही में? हाँ। तू करत है? हाँ। अगर तू हमसे प्यार करत होबा, हाँ, तो हमरे लिए कुछ भी कह सकत है। हाँ, उतना तो कह सकबे करी, तो बाकी इतना ना कह सकित ना। कह दे मर्डर, कह दे, और अरे, कुछ कह दे। एमे केहू के मर्डर वर्डर ना करे के बा। जैसे अब तू कहत रहा कि तू अगर हमके कहा तो हम तोहरे लिए आपन जान तक दे दे, त सुना। नाही, कुल ना है। हम तोहार जान नाहीं मांगत जान हई। ना दे, लेकिन जो काबू बार बाजारे से सारा सामान लिया, कुल काम कर सकी थे। बाजारे से कुछ ना लिया, एक बार ही दरिये एक ही काम करे के बा। हाँ, इतना तो काम कर सकी थे। तो एक ही काम कइ दा, हाउ जौन गोबर देखत है, उहे उठाई दा। गोबर? हाँ। ये तो कुल बहुत हल्का फुल्का काम हो। कइ देबा? ये तो हम रोज करी थे। तोहरे के नहीं है, तब तक केहू नहीं, तब तक हमहू तोहसे बहुत प्यार करी थे। अरे, बड़ी नीक तू हो। एक काम करे, यही थरियवा ले ले, और चला उहे गोबरवा उठवाई दा हमार। गोबरा उठाई ले? हाँ, उठाई ले, ले ला। चला, अब तो काम हो जाए। आवा। इहे गोबर बा, इहे उठाए के और ले चला, कहाँ धराए? ओहर, ओहर, ओहर धराए। अगर ये रोज आवे ना, तो रोज इनके चूतिया बनाए के हम रोज इनसे आपन एक एक ही काम करवाई। उठा ले। अब लेके चला ओहर। बस, ई धाई, ये धाई। हाँ, ही धाई दा अब। अब चला। अरे! कैसन तू हमरे कपड़वा पोछत है यार? अरे, कुल प्यार सम्मान हो ना। अरे, तो ऐसन प्यार ना होए चाहे केहू कपड़ा में गोबर तू पोछी दा। ए, एक बात कही, मनबू? कहा ना, मानब काहे कि ना? जैसे तोहार काम करे, वैसे तुम्हार काम करबू, तो करबे करबू। काहे ना करब? बोला, करे लायक रहे तो काहे ना करब? एकदम करे लायक बाटे। बोला ना, खट से करब, तुरंत ही एकदम। एक चुम्मा दे दे तू। तू पागल उगल है का? आज नहीं, चला बिहान ले लिहा। बस यही बात, ता कमो से कह दे, आज नहीं बिहान कह देबे। तो जब जैसे प्यार करे तू तो हथवा ओहरे रखा। जब प्यार करे तू तो चुम्मा दे हम का अरे बा? तो प्यार करी थे तो ओसी का मतलब बा है? कहा थी ना काल ले लिहा। नहीं, हम आ जाए अब चाहे। भाई झूठा ही अगर केहू देख ले ना तो बवाल मच जाए, जनता ना आई हम है। के ना बाटा यहाँ, तू गजबा है। कि चला जा, काल आया, काल तोहके हम चुम्मा दे हम कुछ ना जानी, तू ना कहा थे कि काल आया, काल देबे, तो काहे सुनत ना है यार? ये हाँ बस। अब हम ब्रेकअप कर लेब तोहसे। नहीं, हम चुम्मा चाहे बस। चाहे ना, तू हमसे काम करवाऊ है। तोहार हमार तलाक, जा तू अपने घरे जा, हटा। कहा थे कि काल आए के ले लिहा, ले लिहा। झूठे अबे केहू देख ले, बवाल मच जाए तो का करे? बड़ा। तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर खींचा आता हूँ। जाना होता है और कहीं तेरी ओर खींचा आता हूँ। अब के तोहके बुलाए सही है? जवन इहाँ बतियावत रहू ना, कब्बे से ही पेड़वा के पिछवा खड़ा होके सुनत रहे। तू बतावा, गोबर उठवाए के प्यार करत तू, हमसे का उठवाइबू बतावा? कहे कि गोबर उठवाए के हम प्यार करी थे? अरे, ई हम देखे हैं टमाटरा के, और बतावत हूँ का। हाँ, तो टमाटर हमसे प्यार करत है, हम ओसी नाई करी, ठीक बा? उ तो हम खाली हम गोबर ओबर उठाइत उठाइत ना, अब इतना बढ़िया बढ़िया हाथ गोड़ ले है, इतना अच्छा अच्छा कपड़ा पहने, गोबर उठाए बिना? नहीं, नहीं, गोबर का करे उठाइबू? तू तो खाली आदमी के प्राण उठावे बिना पहने हो कपड़ा ई कुल। देखा, कहियो तोहरो प्राण न चला जाए। नहीं, इतना जल्दी हम जाए वाला ना है भाई, 112 साल जियो। 112 साल? हाँ। कितने उम्र का होई बा है आप? अरे, 115। 115, जब 115 क होई गवा है, तो 112 का जीबा? आय, रोज भोलेनाथ के पूजा करे जाई तो सुबेरे सुबेरे जल चढ़ाई थे, और वह जितनी गोर गोर लड़की आवत हिन जल चढ़ावे, वो ननई के मांगी थे रोज। तू उहाँ मंदिर पे पूजा करे जात है कि छिनरपन करे जात है? हाँ, तू मांगा भतार, हम मांगी तो छिनरा। हाँ? हाँ, ई वैसे भी ई बात सचई कहा गवा बा कि भगवान भोलेनाथ भी एक नंबर का छिनरा ही रहे। ए, हमरे भोलेनाथ के ज्यादा उल्टा पुल्टा जिन बोलू। आज तक जवन मांगे है, उ देहेन। अच्छा, तू का करे जल चढ़ावे जात हू? हैं? हम तो भतारे मांगे बिना ना? अच्छा, भतार तू जानत है कि हम भतार मांगे जात है? एक चीज बता दे ना। हमरे लगे फालतू बकवास मत करा करा। काल्हि से अब जाब और अपने भोलेनाथ से ना तोहई मांगब। टेंशन जिन ले तू। हे देख नदी गाड़ा बुढ़वा रे, तोरे हाथे में आवे वाली नाहीं जाने, तोसी बढ़िया बढ़िया लड़कियां हमके पूछत है, मगर हम केहू के भाव नाहीं दे, बड़ा आए हैं। भाव से वैसे बताओ कितना है तोहार भाव? यहाँ आवा, बताई कितना हमार भाव। हाँ, बताओ। भाव? भाव पूछबा? भाव कितना बा? निकाल चप्पल। भाई निकाल के लगन चप्पल आवई। ठीक है, काल्हि से टेंशन जिन ला, भोलेनाथ से मांगब हम। अरे जा नदी गाड़ू, तोहरे हाथे में हम कभो अइबे न करा। जब कह दे कि अच्छा अच्छा हमके पूछत है, हम केहू के हाथे में ना जाए, तो तोहरे का हाथे में जाए। बड़ा आया हूँ। आवा। करे, ई बता, ते गोबरा उठावे गे रहे, खाए गे रहे गोबरा? गोबरा भला केहू खात है? तो कौनी बेला गई है? 1 घंटा होई तक गए। देखा दीदी, हम तोहके बताए ना कि हम गोबर ओबर उठाइत नाई, ठीक बा? अब इतना अच्छा अच्छा कपड़ा पहने हैं, इतना स्टाइल में बार ओर बांधे हैं, तो तोहके हम गोबर उठावे वाली देखात है? तब का करबू? हगा उठैबू? गोबर ना उठैबू त? जब हम गोबर ना उठावत ही त हगा कैसे उठाई? उठा के ना, ई बताओ पहले, दुई छोत रहा ना? उठ गवा, बाकी हम ना उठाए हैं। ते ना उठाए त का मशीन लगा रहेगा? मशीन ना, देखा दीदी, ई जौन तोहार देवरवा का नाम है, ओकर जौन इतना बड़ा के बा है, टमाटर। हाँ, टमाटर। उन रोज हमार आगे पीछे, आगे पीछे, आगे पीछे हमरे चक्कर काटत। ए भौजी, हमार तू गंजी पहने होता? ई हमार गंजी ना मिला तो हमार तोहरे गंजी रह गयो अब पहिरे के हमें। चड्ढवा कैसे इतना हमार धोली लौटा था, तब हम गद्दा ऊपर चले हैं। तो कौन बिटिहनी है कि तोहे सब पटाए लेही तोहार ढोड़ी देख के? हाँ, पटाए लेही है, तब हाथ अनुली तोड़ दही है तब। बताओ तो बुद्धि हमें। सही में झाड़ू में चल दे। ए भौजी, हमार तहाँ दंडी। और हाँ, तोहर बेलौदवा में मिठाई धले रहू ता, तुतुल तातत रहा। ओए तुतुल, खाए ना। तुतुल काटता है, का ना तू देख पाया का हो, का नहीं? हाँ, तो हमें तो पता, हम तोती बता दे तो हैं। उठाए के ना रख सकत रहा। हाँ, भुलाइ दे, हम तहे बताइ दे पहिने। कहाँ ना गंजिया, गंजी तो खूब काट दे है। देख दीदी, बताई ना, हो कैसे तुतुल तार दे? जिससे चल काट दे। उ जौन टमाटर अब ना तो दे मार। कहा थे ना कि टमाटरा देखा जात रहा, तो उ हम रोज आगे पीछे हमार चक्कर काटे कि हम तोहसे बहुत प्यार करी थे, तो हम वही के फायदा उठाए उ जात रहा, तो हमके, "ए टमाटर, तू हमसे बहुत प्यार करत है?" तो कहा था, "हाँ, करी था।" हमके, "हमरे लिए कुछ भी कह सकत है?" कहा था, "हाँ, कह सकी था।" हमके, "तब हमार गोबरवा उठाई दे।" तो कहा था, "हाँ, उठाई दे।" तो वही से गोबर उठवाई के रखवाई दे। तो वही लागे कह दे, "तू चला हमारे लिए जान दे दे, तुरंते गटई काट दे, काट दे तो सही रहत है।" जान ना दे, कहे से जान छोड़े के बावजूद तू जितना काम कहबू, हम उतना तोहरे घरे को कुल काम कई दे। ना, उ जौन टमाटरा बने, नींद भर भरे देखे में जान बहुत, मतलब दिमाग बहुत ज्यादा ओकरे अंदर बा। भौजी दान तू तुला थाल हमार दंदिया लागत लील दे, और ले तोहर थैवा देता। ई सेवा का भा है? उ ताकत रहा। इहू में लत धले रहू ता तू। तब ना तू माला बनाई ला, काटत रहा था, माला बनाई। और ये बताओ, साया में केउ रस रखत है? ए भौजी, हटा, हम ते मजाक दिन तला तला हम दू। बताओ, बताओ। ऐसे पहले बस सही रहे हो। ई बतावा, तोरे उहे एक्कै गंजी बा और तोहरे कपड़ा नाई बा, दूसर कपड़ा लाइक रास्ता ना हो का? आ रास्ता ना हो? ई दंदिया तो तहत पहले बहुत ही पतला था। पादल थलवा दंदी हमार लेके थाले धूमत है नहीं, हम तोती तुतुल थाई दे थलवा। बतावत हम। ए भौजी, दादा तू ता दिल लगवा चला हम पे, हम तू। नहीं, का खाई लेबा? का खाई लेबा? ए, देखा तो सही बोला चला हम तू। तो तुहू का दू दू ठे, तीन तीन ठे साटे है यार। बोतली वाले पादल तोहन तुल मिला है साले। और ई बतावा, तू हमरे दुआरे का करे आई है? ई करे चप्पल बोले, चप्पल। और तोहार चप्पल हमरे दुआरे कैसे आई? घरवा में तेरे पीछे पाछे आ जाता, तुरंत निकला, तुरंत निकला। चप्पलवा कहाँ छोड़े? मारते का, मार निकल, मार निकल। जा, चला जा आज। लेकिन हे दीदी, सही बताए रे, टमाटरा बहुत काम क बा। पूछ काहे के? काहे के? काहे कि ई हमरे फेर में हमेशा रहत है। और एक्कै काम करा। ई हमें लग रहा कि तोरे फेर में आए रहा। हाँ, और के था फेर में आए रही है, कब आए रहा, जौन ओकर चप्पल इहाँ छूट जाए। तो बताओ, चल, गड़िया मुनाए दे, झड़ुइया हम। जाए दे ए दीदी, एक काम करना, एके हम बहकाए बहकाए के घरे बुलावा करी और रोज कुल काम करवावा करी। बटोरा, दुआ बटोरा ने बुलाए के। ठीक बा, ठीक बा। पूरा दुआ बटोरा ने। ठीक बा, तू जा, हम जात हई, आराम से ओके बुलाए के लियाइब, और आपन जितना घरे के काम बा ना, कुल काम करवाइब। काहे के कि उ हमरे चक्कर में रहबे करत हा, और कहे बा कि तू केहू तत्तल ओत्तल में ना रहत, थपथला के घले, और तुहू लाई कोई कलवाई के घले दात, हम दू थली हई। तू का तुतुरहवन मती चलावत? मतलब लाई कोई करवाई, घरे जाबू कि 12 घंटा खड़ी रहबू, सब देखा? तब का नाटक करत रहा जब बोले आवत तोहरे ता? हाँ, तो सब घरे यार, तू घरे जा, लाइक तो हमहू जात है, लाइक सब्सक्राइब कई दे जाया। एक चीज बता दे, चड्ढी के पीछे जिन पड़ा करा, समझू? का कह ले, हाँ। नहीं तो लाइक करवाई दे। भैया लोग लाइक, चैनल सब्सक्राइब और कमेंट प्यारा से जरूर करें, समझा? वीडियो कैसन लगा? मतलब अब खड़ी रहबू। तू ही समझा जहाँ। चल भाई, आपका बकवास करत है यार, लोग समझी चूतिया है। एक वीडियो चला।